हाँ। 9935। हाँ। तमाम। हाँ। सुनो, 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 गाँव वाले, राशन आइ गया, राशन लइ ला, जेकर न ले को फिंगर लगाई, चलाओ राशन हम लइ ले। का हो, तू का पगलाता? पगला ना भैया, कोटेदार के राशन आइ गया, हुआ बजाई बतावत है सबका पूरा गाँव का। अच्छा, चला आवा, गाँव चला। चलते हैं यार। बजौबे का काल ही है। सुनो, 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 गाँव वाले, राशन आइ गया, राशन लइ ला, जेकर न ले कोई फिंगर लगा दे, हम लइ लेबै। और तेज में चिल्लाई का बा? अरे यार, बोला खूब इतना तेज। सुनो, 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 गाँव वाले, राशन आइ गया, राशन लइ ला। दादी ना सुनात है हो, हमें दादी कम सुनात है। आवा, के कनवा लगे बोल दी। बजावा यहीं से। दादी, राशन आइ गया है, राशन लइ ला। न ले को फिंगरवा लगा दे, हम लइ लेबै। लगा दिया? चला लइ ली। बजावा यार, एक काल है यार। चला ठीक है, चलते हैं। अरे यार, चुप रहा बे यार, इतना बजावत है। बजावा चला खूब तेज से ना, गाँव वाले सब सोवत हैं। सोवत हैं? हाँ, बजाओ। गाँव वाले एकदम हुए हैं का यार? बजाओ, बजाओ। सुनो, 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 गाँव वाले, राशन आई है, कृपया जाके राशन ले ले। सुनो, किया घुरावा? बजावा। अरे यार भैया, कहीं तुम हल्ला मार दे, कब से मारत है यार, मुँह पिराए लागे यार। ई सब कहाँ काम है? बजावा। अरे यार, तोहरे गाँव आए, तैं मदद कइ दे यार। ड्यूटी तू करत ना, हम करते हैं। तोरे साथे हम गाँव दिखावत है। चला, बजावा। यार, इनके से पूछा। बजावा। भैया, राशन आ गया, राशन ले ले। हाँ। चला ठीक है, अगर न ले को जैसे मन होए, अंगूठवा लगा दे, 100-50 हम सिलाई ला, राशन होता है, हम रख ले। बहुत खर्चा है, तैं ध्यान दे, बहुत सारा देखत है, बजवावत है। का हो, ई का करे बरे ले आ? अरे बजाओ बिना ले यार। सुना, सुना, सुना। अरे यार, हमार डंडिया गिर गया यार। अरे यार, ये मेरे डुग्गी पिटवावत है हम। तू काम में क्या करता? चला, बजावा। अरे यार, बजाते। सुनो, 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 गाँव वाले, राशन आई यार, राशन ले ले। जेकर न ले को अंगूठा लगाई, चलावा, राशन ले ले भाव। बजावा। देखा यार, भैंसी चौड़ी आती है। ओ यार, चौड़ी है ना यार। राशन लेबे हो? अरे, वो कहाँ लेबे? तो घरे वाले ले लें, बताए थे ना, इसे बताए थे। चला, आगे चला। सुनो, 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 गाँव वाले, राशन आ गया, राशन ले लिया। जेकर न ले को फिंगर लगाई, चलावा, हम ले ले। और तेज। और तेज का यार, मुँह पिराए लग, कहूँ तेज तेज कहि के। अरे यार, हे डुग्गी पीछे कहा तू। सुनो, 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 गाँव वाले, राशन आ गया, राशन ले लिया, राशन ले लिया, वो आई जल्दी, नहीं ना कट गया ये। सुना, यहाँ कुछ ना होए। ठीक। हुआँ चलता भाई, 5 किलोमीटर तक सुनात बजवा। सही में? हाँ, वो खड़ा होए के अरे यार, तू इतना देर से हमारे साथ है, पहले बताओ, चाहे मुँह पिरावा आए पूरा। चला, तू कहाँ हुआ लिया? चला, ये काम सही कहा था तू। चला। इतना देर से चिल्लाते, कम से कम पूरा गाँव तो सुन ले। चला, तोका दिखाओ, चला। बहुत तगड़ा सुनात भाई, 5 किलोमीटर दूर तक सुनाए साला। वाह, वाह, बहुत बजावा, बहुत दूर तक सुनात, 5 किलोमीटर तक सुनाए। सुनाए ना भैया? एकदम तगड़ा बजावा ही। सुनो, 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 गाँव वाले, राशन आइ गया, राशन आइ के लइ ले। और तेज बजावा यार। बजा दो खूब तेज। सुनो, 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 गाँव वाले, राशन आइ गया, राशन आइ के लइ ले। क्या बहुत दूर तक सुनाता है। हाँ यार, गूंजत तो बजाओ, है बजाओ, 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 खूब तेज बजाओ। और बोल दी। ना बोला ना, बजाए रहा दमादम। बजाए रही? हाँ, बजाए रहा। बजाओ भैया, बजाओ। सुनो, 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 गाँव वाले, राशन आ गया, राशन ले ला। और क्या पीटा यार? अरे यार, थकाई लग गया, सुनाई गया उतना मुझे। हाँ भैया। ये क्या करता है? यहाँ यार राशन का वो प्रचार करते हैं। अच्छा। राशन आ गया है ना? अरे यार, इनका ही मटर बोई है तो उसे चिरई हड़वावता है। का हो? अरे नहीं यार। गजब चूतिया बने है यार तू। इतना देर से चिल्लवाई, मुँह पिरवा देता है यार। यहाँ ला खेते में भाग जाया। अब पता है ना यार, अच्छा लंठा है, मनई मिल जाते हमका। यार भाई यार, ये राशन आइ गया, बजावत है कि सबको बता दी गाँव वाले, इनसे अपने काम बनवाता है। ठीक है यार, हम जान गिरा। बताए दा भैया गाँव में। चला ठीक, अब जाते घरे ससुरी घरे। का लेके आए, बोरिया तै लेके आए है? और का? पहले हम झाल ले, आज एक झाल भर अभी मेरा सन। भले हम बोरिया। अच्छा, तब ये का लेके आया है? ओ, तू यहाँ बोरी लेके आया, हम झाल लेके आए हैं, बता देने तो। एक झरिया चुरा लिए। नहीं यार छोटू यार, ऐसे जी करे यार, जानता। हाँ, चला। आज कोटेदार चीनी ना दे। लड़ाई कर ली। लड़ाई नहीं, तीन मार डाए हो। और पेलन तोहिन आगे रहा पहले, ठीक है? और ये अब इनका आगे करे क्या है? इनका चली, चला ठीक है। ये पहुंच गए कोटेदार, यहाँ रुका रहा तो छोटू हो, पहले लाइन हमें आगे हम रहबे, हाँ? हाँ, और तू पीछे आया तो हम बता देब तोका फिर, चीनी ना देवाऊ हम, ठीक है? चलो। अरे, पैसा दे दे। ए, आ पहुंच गया। अरे, ससुर के पहुंच गया, कोटेदार खिया हुआ बैठा था। खड़ी कइ दी? नहीं। अच्छा रहा। हम अपन झाल ले ली, तू अपन बोरी ले लिया। चला। जय राम कोटेदार, का हाल है? जय राम। या हमरे का हाल है बेटा? कोटेदार। हाँ? हमार रसनवा कितना आवत आहे भाई? रसनवा उहे पेल के उहे आवत आहे, जौन रहा 1 यूनिट पे। अच्छा। हाँ। लिखा फिर हमार नंबर लिखा, राशन कार्ड नंबर लिखा। पहले अंगूठा लगावा, बताइए। 9935। हाँ। तमाम। हाँ। 032। तमाम कहाँ से लिखी बे? ये गिनती वाला ना है ओमे। इहे तो हरदा रहा हमार नंबर। हाँ, तो तमाम न होए, 00 होए, 000, 40, ऐसे होए। बाबू कहेन ये अटै नंबरवा हम याद करे। अच्छा, फिर से बोला तो आज। 9935। हाँ। तमाम 032। अरे यार, अच्छा, हो गया था, एडजस्ट करते, एक, दो, तीन, चार, पाँच। हाँ, खुल गया, खुल गया, खुल गया। आहे तो 5 यूनिट तो है। लगाई? लगावा, अंगूठा लगावा। का नमवा है? अंगूठा लगाई? हाँ, अंगूठा लगावा। अरे, ये वाला लगा दे, ये वाला लगावा। तो ये वाला? हाँ, पहली बार है का? अउ का बाबू? तो बाबू भेजे करा है, तू जोन का यहाँ लखराई करे। बाबू का हम बकरी चरावे। अरे, बकरी चरावत आज का बा, अंगूठा लगावा, लगावा जल्दी। लगावा दे। अब देई थे मैं तोहार। कई यूनिट है तोरे घर में? आहे वही 3-4 यूनिट है। अबे, एमे 7 यूनिट कैसे दिखावत गया है? अरे, जोन बकरियन या उनहून का है ही में। बकरी साले बना ले यार। ए, आधार कार्ड बना। हाँ, तो ठीक है, आपकी राशन के बजा तोका हम कोहरे दे थी, चला। बस, बस, वही है। बस, ठीक है, बन गया। लग गया। अब आए, चलो, आओ। जल्दी लगाओ, अंगूठा लगाओ। ना, पहले वो बताओ। का? Ration card number. Ration card number ना बा। ना बा? तब का ये चला आया? तो ये का करे आया? देखा, मोबाइल कहूँ रखे हुआ पर्ची उर्ची में। देखो ये घरे वाले, हाँ, एक एक कागज में देखा। कागज में ना बा। या बाटे तो यही में लिखा है, यही में बा। ई वाले में, हाँ, यही में तो बा या यार। चला आया है, यहाँ जनता कुछ पता नहीं। लगावा, का नाम बा? छोटू। छोटू, जा, हो गया, ठीक है। गुड़दार, मार देखा। तोहार देखी? हाँ। का देखी? अरे, वो है, अपन हवा। अच्छा, हम सोचे असल हवा अलावा दे। नंबरवा लिखा। हाँ, बताओ। 966262। हैं? अरे, सही बोलो, अच्छा, 6262। 9600। अरे साले यार, आजकल के तो यार पगला ये 96 62। 00। 6262। अरे! समझे नहीं पहुँचे ना, हमरा ना समझ पाए ना। अरे, ई का बा फिर? चला, बताओ। चार। 966262। हाँ, 96। 1762। 17। 62। 6। 2। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। ये कैसे राशन कार्ड नंबरवा निकलता है? अरे का जनी यार, इंग्लैंड के तुम बताई, कसम भगवान, 6 दिन जा तबो से। शाबाश बेटा। का नाम बा? बहुत बढ़िया मुन्ना। हाँ, है तो कई यूनिट बा? 7 यूनिट है। 7 है, ठीक है, फिर देखावा। कोटेदार, सुनने चाहिए कि 300 किलो देता है यार। अरे यार, सब मिले हिया, पहले अंगूठा लगौबे कि नहीं, नहीं तो वो चला जाए भाई। हाँ। अच्छा। ये देखा, प्रोग्रेस लगा। हो गया। ठीक है। वो बकरी वाला लौंडा कहाँ गवा? या, हाँ। बेटा, तुम तो उधर पेट भर के दे। ना, चीनी अब की आ रही, तू का करे, चीनी ना देता? चीनी छोड़ा, रसनो ना मिले यार, तोहार बकरी के है, मैं कोई राय ना है। बोकरी का अंगूठा लगा भाई, आधार कार्ड बनवा के लगवाया है। फर्जी आदमी, तीन ठी घरे में है, चार ठी बोकरी के लगाया है, इनका कोयर भरा। नाही, ऐसे ना हो, हमका चीनी द्या। चीनी? हाँ। अरे यार, राशन के तो लाला पड़ा, तू चीनी ले आया है। अरे बकरियन के तो चाहिए पी है। अरे बकरी के अरे पिया हुआ है। छोटू, तोका का चाहे? हाँ? ठीक है। चीनी ना आया है। चीनी कहाँ आया है? अब तेरी कोयर आया है। आज तेरी तू तबे खा क्या? अब तेरी भाई जानवर खइहैं। तू का लेकर रुक जा पहले, अबे रुक जा तो रुक जा पहले। वो आ रहा। अरे सब मिले, नमकवो मिले, जुतवो मिले, अरे यार, चप्पलवो मिले। कोटेदार चीनी ऐसी देते हैं कि गेहुमा जान लो, कोतवाल खाई ले बात बताइए ना, कोतवाल के बारे में बताइए। अरे ताज मार हुई जी कोटेदार। अरे मार तो हम खुदे करे बरे तैयार है, ले खो ले। का चाही चीनी बतावा? के का चाही? के का चाही चीनी? छोटू का? का चाही? ना, नहीं, तुमको कोई हाँ, बे, चीनी ले। बस, बस, बस। अब तू जो है, सीधा भरा काव जानते हैं? 2 किलो गेहूं और 2 किलो चाउर तोहार। हाँ। और तोहार जानता है, 5 किलो गेहूं, 5 किलो चाउर। एन हमका अच्छा ना लागेन, इनका 1 किलो देहा कोटेदार। 1 किलो गेहूं, 1 किलो चाउर, हाँ। इनका आधा किलो देहा। आधा किलो गेहूं, आधा किलो चाउर और इनका पाव इधर नान के लगे, गदेला नान के लगे यार, एक एक पाव दे बस, छुट्टी ले। कोटेदार। जाके भर ले बस। कोटेदार। ये छोटू। हमरे के हमका दे दे। हाँ, बस। बस लाठी जा, भरा जल्दी। छोटू हो। ये ज्यादा बोलता है, इनका कहा दे दीन जाए खाए भरे का। वो चाहिए ना। रुक के, रुक के, कहाँ रे तू? अरे भाई। अरे, का बे, काहे बरे तू ना आ जा? मार, 7 यूनिट दोनों राशन। दोनों राशन मिले रे। निकाल, हाँ, निकाल, निकाल, निकाल। अरे, ये कोटेदार रोक के ना, इसको मार दे। तुम बकचोदवा रहन, तोरे साथे भाग का? हाँ यार छोटू यार, जानता है, पेलू दे है उनका का कहते, चलावा पैरवा ले लीजिए, बकरिए खवावे भरे कोई। तो आप भाई सोच गया है? हाँ। अरे यार, खवा ले है यार छोटू यार, आवा चली जाए। चला। चला, आवा चली जाए कोटेदार की है। साइकिलिए तो अपन ही छूट गई यार छोटू। हाँ यार, बबन ढुलाऊ जाए। हाँ। अरे कोटेदार जय राम। अब तो सुबह आया जिन। लौड़ा लबड़ा पेड़ है, देखता करियो। इतने मारे हैं, कोटेदार बना रहे हैं, तुम जिंदा। तू छोटको तो ज्यादा उछलता है। एका साले मन का तो इन विराट खाना रे। काहे बरे तुझे लोग क्या, काहे बरे लोग क्या? अरे कोयरवा दे दे कोटेदार। तू कहाँ गवा? तोहरे सथवा एक मिला रहन, जो ना रहन, भाग तुम नहीं गवा। दिखावत रहन, हाँ? भाग गवा। तू सब बोलत रहे, को बोल रहन? हम सब नहीं बोलते, हम सब चुप रहे, हम का मारे? नहीं, नहीं ना, कि उहे ज्यादा बोल रहा है। ई रहा ना, जौन भाग गा, उ सार बहुत मारे यार। एका नदी की दे दी। एका ना देबे, एकर चेहरा सारे कुछ अच्छा नहीं लागत है। तब का लेबे तू? कोयरवा दे दे। इनका एक पाव कोयर दे। भरा बस। एक पाव दे। भर ले। भर बे? हाँ। जा, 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 जा। शाबाश बेटा। एक एक पाव भरे दोनों जने। बहुत बढ़िया मुन्ना। हमार एक झाल पूरा होइ गए, अबे कुछ ना हमार ना है। अरे, नहाने की जगह एक छोटको देखा भर लेता है वो। पहले एक पाव भर जा। एक पाव भाई। एक पाव भर जा, जा, जा। एक पाव भाई। दो पाव है। एक पाव भाई। हम तौल के दे भाई। अरे, कोटेदार लग गया, कोटेदार लग गया, बचावा। बोल, बोल।